हमार बड़की जीजी, संभार के, संभार के। आओ हमार बड़की जीजी, ही खटियावा पहिए लेटाइ दी, तोहरे पिछवा खटियावा है। हाँ, ले चला दखिनहा, यही खटिया पहिए हमा वलार दियो। मुड़ौड़ा हमार सन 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 नाचत बा, गोड़ौड़वा घारात बा, पिरात बाटे। चक्कर आवत बा, जान परत बा, गिर परब अब। अरे माई, ले चला जल्दी से, हमा वलारा बहिनी। देखत हो दीदी, केस ड्रामेबाज ही अपन तीनों भौजइये। अरे जेकहा टेक आवत है ना, ते सीधे ऊपर चला जात है। ई बचिका चलिका घरे नाई वापस आवत। अरे इनके सब जनी खाना पीना बनावे के मारा तीनों जनी ड्रामा किहे बाटी। देखत हो मोटका भौजी के, केतना नाटक किहे बाटी इनके सब जनी। तू चिंता ना करो दीदी, इनके सबके ड्रामा जौन किहे बाटी ना, हमरे सब समझ में आवत है। इनके सब जनी काम धंधा करे के मारे ई सब नाटक किहे ही ना, लेकिन अपने सब जनी कुछ नहीं करा जाए। अरे एक तिरी नहीं उसकावा जाए कि एक तिरी उसकावा जाए, एक ठो गिलासवा एहरिया से ओहरिया नहीं करा जाए। अब देखियो ई सब जनी बनइहैं और बैठ के आराम से खावा जाए और कुछ नहीं करा जाए। इनके सब जनी सोच के नाटक किही है ना, कि ऐसे नाटक कइके खटिया पोली जाबी, तब हमार नंदिया दौड़ दौड़ बनाए बनाई के खाना चाय पानी लाए लाए पूछिहैं। लेकिन ई नाई जानती कि हमरे नंदिया कुछ सीखे पढ़े पास ही, हमरे नंदियन के सब समझ में आवत है। एक तिरिन नहीं हमार नंदिया उसकइहैं। ललका जीजी, दुइ ठो माछी बहुत भनभनाती हैं। अब भनभनबवा सुन के जान परत बाटे कि कनवे बहिर होइ जाए। तो वही बरसिया महिया दुइ ठो कंडी सुलगाई के और लौतू मिर्चा धइ देतू, वही मिर्चा के महकिया सुन के अब मछिया भाग जइहैं ऐसे। लाई थे सुलगाई के धइ दी थे दखिनहा मिर्चवा वही बरसिया महिया। काहे से मछिया बहुत ऐसे तिया घरा महिया भनभनाती, एक्को मिनट का नहीं शांत रहती। ललका दखिनहा, लई चला जल्दी से खटियावा पहियर, हम्मे वलारो दादा। जीजी चलो। भय सनसनबवा कम बड़की जीजी? थोड़ा कम भय है दखिनहा। पेटे मा अनाज एक्को दाना सुबेरे से नाई गए बा बड़की जीजी, तो मुड़वा तो सनसनाबे करे। रुको अब्बे मंगाई थे दुई कौर, अब्बे खाए लियो। रूपमती, जा तू थरिया महिया खाना परस लौती दुई कौर, और बड़की जीजी कहिया सान के खवाए देतेन। भूख के मारे बड़की जीजी के चक्कर आवत बा। कैसन खाना, कैसन खाना परस के ले आई खइबू अपने बड़की जीजी कहिया? बनाई के धई के गए रहू, खाना वाना नाई बना बाटे? नाई बनाए के धई के गए रहन, तो तोहरे सब जनी तो अपना खरती बनाए के धरे होबू, तो वही मा से परस लाओ, वही मा से खवाई देई। भौजी, खाना हमरो सब नाई बनाए है। तोहरे सबके जवानी आग लागे, धुआं फूटे, भतार काटो, लोग उछिंद होई जाओ, चेला ऐसे बोटा ऐसे से बाटू, तोहरे सब जनी दुई कौर खाना नाई बनाए के धे पायू। ई नाई सोचू तोहरे सब जनी कि बड़की जीजी कहिया लइके उनके सब जनी दवाखाना गए हैं, तो लाओ दुई कौर खाना बनाए डारी, अब भुखान प्यासी अइहैं तो उनहु सब जनी खइहैं, हमहू सब जनी एक एक थरिया पियलब। आन इनके थरिया पहिर पियला चाहत हू बना बनावा, अपना नाई कई के खाए सकतू, भतार काटो लोग, तोहरे सबका जवानी आग लागे, धुआं फूटे, सुलगी जाए। ए दखिनहा भौजी, ज्यादा हमें चिल्लाई उल्लाई भर ना, ज्यादा तुहा खवाओ के अपने बड़की जीजी का, तो जाई के बनाई के लाई के परस के खवाओ अपने बड़की जीजी का। वहर अम्मा हमरे सका बोलत गरियावत ही, चिल्लात ही, यहर यहू भतार काटो वही हमरे ऊपर चिल्लात ही, आरती उतारत ही। नैहरे महिया तो कोनो इज्जतिये नाई बा नंदी नंदा का। तीन तीन भौजाई आथे चली हमरे से बनई खवाई। अब इहे कुल दिन देखे के बाकी रहा। एक दिन नैहरे महिया बनाए खवाए देहे होतिउ, तो उखरी परतिउ, लूल लंगड़ होई जातिउ, अपनो तो बनाए रहतू तो परस के खाई लेतू, मरघटिनी लोग उछिंद होई जाओ। तोरे सबके जवानी महिया आग लाग रहा, धुआं फूट रहा, जांगर घटी जात भतार काटो लोग। तौने अब कहत हो कि हमारी इज्जतिये नाई बा, इज्जतिये नाई बा, तब का सब जनी मुँह उठाए उठाए चली आवत हो, रहतिउ नाई वही अपने ससुरारी महिया। अरे ललकी दखिनाही, काहे तोरे सब जनी लड़त हो बहिनी? हम कुछ नहीं खाब, हम ऐसे वली रह दो शांति से, नहीं तो तोरे सबका झगड़ा सुन के अब हमरे दूसरा हार्ट अटैक आई जाए। अब हम भगवान का प्यारी होई जा बहिनी, न लड़ो तोरे सब दादा। अरे हमार बड़की जीजी, का बोलत हो? सुब सुब बोला बड़की जीजी, हम तुहे कुछ नहीं हुए दे बड़की जीजी। जाई थे अब हम बनाई के लेके आई थे दुई कौर खवाई थे तुहे, तुहे दवाई खवाई थे, तुहे हम ऐसे नहीं वल्ले दे बड़की जीजी, तुहे हम कुछ नहीं हुए दे। लेटी रहा जीजी ऐसे, अब हम आई थे। आई गयो ललका दखिनहा हमरे मोटकी पतोहिया के लइके। ठीक बा हमरे मोटकी पतोहिया के तबियतवा? का कहिस है डॉक्टरवा? अबही तो ठीक है बड़की जीजी, लेकिन डॉक्टरवा कहत रहा ई, अगर आधा घंटा और लेट लइके आए होते हो तो बड़की जीजी चली जाती, बचती ना। तोहरे सबका करकच बवाली ना हमरे बड़की जीजी के ऊपर बिसाई गए। भगवान स्वच्छ रहे कि हमार मोटका दुलहिन टाइम से चली गई और बच के ठिकाई के घरे चली आई। यह हम भोलेनाथ से मनावत रहन कि हे भोलेनाथ, अगर हमार मोटका दुलहिन सही सलामत ठिकाई के घरे आई जइहें तो 1 किलो लड्डू चढ़ाई। अरे अम्मा, तै कहाँ जात है बोरिया बिस्तर लइके? तै चले जाबे घर से बोरिया बिस्तर लइके, तो हमरे सबके घरा में यहाँ रहकुत रहे? इनके सबके मारा हमार रहकुत रहे है घरा में हियाँ। चुंगलहिया भतार काटो, हम कहाँ जाइत हई? तोरे सब जनी जात हई, ई हमार बैग नाई ही, तोरे सबका बैग हुआ। तोरे सब जनी अपन बोरिया बिस्तर बैग उठाओ, हमरे घर से चलो, भागो, फूटो यहाँ से। अरे अम्मा, ई का कहत है तै? जवन सुनत ही बाटिउ ना, वह कहित हई। अरे तोरे सब जनी जब दुखे दुखासे में नहीं हइउ, तो हमरे सुखे में नहीं हइउ। निकर जाओ, निकर जाओ तोरे सब जनी हमरे घर से, निकर जाओ। ले रूपमती आपन बैग सैग और निकर हमरे घर से दोनों मिला। और लिया फुलगेना, तहार बैग हुए, तू निकरो हमरे घर से। अरे माई रे माई, ई बूढ़ा कहिया का होई गए, अपने बिटियन कहिया भगावत ही यही घर से? हमरे तो विश्वासे नाहीं होत बाय। अरे दखिनहा, हमरे हथवा महिया चिंगवटी काट तो, कहूँ सपना उपना तो नाहीं देखित है? बड़की जिज्जी, काटित है। अरे छोड़, छोड़ दखिनही, छोड़, विश्वास होई गए हमरे। वही डरवा हमरे सुइया लगाई बा, वही चिंगोटियो धई के काट लिहू कस के दादा। अरे दादा रे दादा, बूढ़ा अपन जनवा अपने बिटियवन पहिया लुटावत रही, ई कैसे अपने बिटियवन का करेजवा पत्थर लेके भगावत ही दादा रे दादा, ई तो बहुत गजब होई गए। अम्मा, तुहे के काव कह दीस? का होई गए अम्मा, तुहे के तहार कान भर दीस? काहे तू हमें सब का ऐसे भगावत हू? हमें सब बैठ के थोड़ो खाइत है, जौन हमें सबके बनत सपरत है, उ थोड़ बहुत तो करबे करित है। अम्मा, तू ऐसे हमें नाहीं भगाए सकतू, केउ जरूर तहार कान भरे बा अम्मा, तब्बे तू हमें सबका ऐसे भगावत हो। नानी लोग कान भरे है, कान भरे है, कान भरे है लगाई हैं। के हमार कान भरे है? हम अपने आँखी देखित नाहीं, काने सुनित नाहीं, हमें देखात नाहीं, हमें बहिर समझत हो, अंधी समझत हो? हम कुल देख लिहन, कुल हमरे समझ में ही आई गए के हमार बा, के हमार नाहीं बा। हमरे बोटा से पतुआ का तबियत खराब है, दवाखाना में परी है, दुइ ठो पतुआ ओकरे साथे जरत मरत है। ये माई लोग सुबेरन से हमसे कर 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 बाजत ही। ई नाई खाती कि हमार महतरिया सोच महिया बाय, लाओ दुई कोर बनाए देई, खाए लिए, घूँट चाय बनाए दे देई। नाही, बाजत ही इनके सब जनी। हमरे सब समझ महिया आई गए बाटे, अब हम कुल समझ गए हन। और हमरे घर से तोरे सब जनी निकल जाओ, अब हम तोरे सबका देखा नाई चाहित। माई लोग, उठाई लियो बेगवा और इज्जत से चली जाओ, कि उठाई ली लाठी डंडा, तोरे सबका मरते मारत खेदी यहाँ से। अम्मा हो, इतना जल्दी हम कैसे तत्काल महिया चली जाई? छह सात, सात ठो हमरे लड़किया बाटे, 3-4 घंटा का हमार रास्ता बाटे, इतना जल्दी कैसे हम चली जाई? अम्मा, हम कैसे चली जाई? हमार तो उनहू से दूर बाटे, हमरो 3-4 घंटा का रास्ता बा, सरो सवारी जल्दी नाई मिलत और जंगल का रास्ता बाटे। 2-4 रोज रहाई दियो हमें, फिर अपने दुल्हा कहिया बलाई लेब, हम चली जाब। अरे अबहीं तक कहत रहो माई, पाँच छह लड़किया का हुआ थे? अरे हवावे तो दर्जन भर हवावे, तो जैसे पाँच छह लड़किया हवाए बाटियो, वैसे संभार के लेके जाओ, ई कुल हम नाई जानित। तू का कहतू चुरकहियो भतार काटो, हम नाई जाब, अकेले हम नाई जाए पाई, 3-4 घंटा का रास्ता बाटे। अब माई नहीं के भतार काटो, वैसे तो तू अकेले चली आवत हू, तो भतरक लेके नाई आवतू, और यहाँ से अकेले जाए महिया तू भतरक बलैबू। हे हमार सासू अम्मा, उन्हन भतरा काटिन के मुँहा ना लागव अम्मा। दुई हाथ टेक तोहरा आई गे बा, तीसरा बाकी बाटे। उन्हन बहुत नकटिन बाटी अम्मा, परी रहे दे, जब उन्हन का मन कहे तब जइहें। नहीं उन्हन के पहिले हमरन सब चली बसा जाए अम्मा। ना लागव उन्हन के मुँहा अम्मा। देखत है भैया बहनी लोग, जिंदगी भर हमार बूढ़ा अपने बिटियने वाली किही हैं, हमरे सबका देख के जरी मरी हैं, लेकिन आज अपने सास का रूप देख के हमरे सबका बहुत खुशी मिला है कि हमार सास कम से कम हमरे सबके वाली सोची तो। और भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका अच्छा लागे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए। आप सबको बहुत बहुत धन्यवाद।